यतनी देर होइ गई, हमरी नतनीवा अबे पढ़ि के आई नहीं ना। आइ गए बिटिया दुनो जनी नतनीवा पढ़ि के? आ हमार नातिनी। ये आजी अम्मा कहाँ गए? बच्चा अम्मा घास लावे गए हैं। चाची हैं, जाओ खाना वाना निखरवाइ लियो जाए, हाथ मुँह धोइ के जाओ, खाना खाइ लियो जाए, बस्ता वस्ता रखि दे जाओ। स्कूल से आई पढ़ि के भुखानी हुई है बिटिया। ठीक है आजी, हम जाई चाची से निखरवाइ ले जाए खाना। खाना वाना पाए कि नहीं पाए अम्मा? कहाँ अबे खाना वाना, का जानी का करत है, मंझली बनौते होई। यतनी बेर होइ गई, अबे खाना वाना नहीं पायो। ए अम्मा, चाची खाना नहीं दीनी, मांगित रहेन तो। देख लिया सासू अम्मा, अब मंझला घर मा रहती हैं, कम से कम बहरवा काम नहीं करती, हम घर का करित है, तो का हमरी बिटियन कहिया खाना पीना नहीं निखार के दइ सकती स्कूल से आवे बिटिया? दइ काहे नहीं सकती हैं? अब देखा बोलाइत, मंझली, ए मंझली। ना रो बिटिया, दूनो जनी ना रो, अब तुम्हारी अम्मा जिंदा है, हाँ, चाची के भरोसे थोरे पैदा करे ना बिटिया। का है बूढ़ा, काहे ना रातू है? का हुआ मंझली, का जुल्फ है? काहे मैं नतनिन का खाना नहीं दिया है? स्कूल से आई भूखी पियासी हुई है बिटिया हमारी दूनो, हैं? काहे खाना नहीं दिया है? बुढ़ंचा, नतनी, बिटिया हमरे माथे पैदा करे का? जौनी पैदा करे ससुरी ना, वही खवावे पियावे। हम कहू का ठेका नहीं लिहेन ई घर मा। अपने भतारे ठेका लिहेन, बहुत ज्यादा तुम्हार सेवा कर दिया भाई। यहाँ घर भरन के सेवा नौकरानी बने खातिर नहीं आन बेही के। तो सुन लिया मंझिला फिरी, नौकरानी नहीं बने खातिर नहीं आए तो हमहू तुम्हारी नौकरानी नहीं आइन, जौन भैंसिन का हरा चारा पानी काटि काटि कोयर लाइत है, गोबर फेंकित है, अब बैठी बैठी मजे से दूध माठा आराम से ली लेतू है। तुमहू साथे मिले करवाओ फिरी, तब वही ली ले पाई है, नहीं तो ना दिया भी एक आँखिन का तरसाई लिया भाई दूध दही। तुम का जिज्जी, तुम का आँखिन से तरसाई लिया हो, हैं? तुम का तरसाई लिया हो? ई घर मा हमारा हिस्सा है, दूध माठा दही खाए कहिया जितना तुम्हारा हिस्सा है। ठीक है मंझिला, अगर ई घर मा तुम्हारा खाए का हिस्सा है ना, तो तुम्हारा करयू का बराबर धंधा हिस्सा है। अगर बिटियन का तुम हमें नहीं कर सकतू है एक धंधा पानी, तो रह दियो फिर, आधा आधा काम बांटो, आधा आधा करो, हमहू अपने बिटिया के देख रेख करे जानी। हम बाहर बाहर बता ले भला, वहाँ मरा उफरा करित है, सोचित कि चलो मंझिली तो हइये अपन हमार बिटिया इहे स्कूल से तो खाना पीना दियाबे करी, कौनो टेंशन नहीं। आ हियाँ बता, मैं बिटियन का खाना पीना दिया मुहाल हुए, बहरवा करी, घरहू मैं लड़का ना बच्चन कहिया रोआवा पिटावा जाए तरसई। अच्छा ठीक है, दुई जनी लड़त ना जाओ, आधा आधा काम करा करो बाटी बराई के। वही तुम अपने लड़कन का सेवा करो, तुम अपने लड़कन के, कहू कहू करा नहीं चाहते हो तो आधा आधा काम बाटी लिया वास्ते, आधा आधा काम करा करो। चलो बिटिया, खाना दे चले हम। जा रे पतोहिया जा, खाना वाना ले आ, बनी गा हुआ, सबेरवा से झुरुआ आवत है बैठी। जा, का बनाइए? अबहिन दिया बूढ़ा तउन ली लियो बैठ के। देखो बहिन दई थे, वह बड़कई पतोहिया, वही नतनी तुम्हारी पिरानी है ना, जौन मोहाती है, जौन बहुत मोहाती, उन्हीं से मांगो खाना पानी। देबे तुमका बहिन खाना पानी। का रे अम्मा, मारी कचहाइन लगाए दुआ देता का सुनाई पारा था? यही अपनी नानी से पूछा का आए। बड़की की बिटिया जौन है खाना मांगिन स्कूल से आई, तउन दिया तो नहीं ना, दुनियन के कानून करत, हमहू मांगी तो हमहू का ना दिया है। कहा था दियाबे तउन ली लियो, देख लियो ये नानी कहीं जौन सर पर चढ़ाए तुम्हार नानी, या नानी भी तो बोला था। अच्छा ठीक है अम्मा, एतनी से बात का लइके बखेड़ा खड़ा करे, मारी हुआ दुआरे तक का मारी हुआ चन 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 सुनाई पारा था। खाना ही तो चाहिए तुमका, जावा चिंटू कमाई लाए के दे दे। ए अम्मा, ए अम्मा, भूख लाग, खेल के आए ना, खाना दिया चले। अरे हमार दूनो बेटवा, अरे हमार दूनो पुतावा, आएंगे खेल के हमार नैनन के तारा, हाँ, हमारे घर के उजियारा। चलो खाना दई चला दूनो जनन का, बच्चा मेरे पुतावा, आओ। हाँ? जा लड़िकवन का खाना निखार दिया जाए, आओ अम्मा का यहाँ निखार दिया जाए, जा दे दिया अम्मा खाई लिए। अम्मा का नहीं, तुम्हारे बप्पा का खाना निखार दिया, अपने लड़िकवन का दे दिया भाई, जहिका मन हुआ जहिका लाए बूढ़ा कहिया सेवा करे, जहिका मन हुआ जहिका खाना दिए। हाँ, अब बड़ी जनी है, दियाबे करिहे जौन उनका जौन है, उन्हन की बिटिया, उन्हन की बिटिया लई दे, उन्हन की बिटिया देखाती। हाँ, हमारे बेटवा कबो प्यार दुलार नहीं करती बुढ़ंचा। देखे, तोरे सामने नानी यही बीच जवाब दियात है, जब तोरे सामने जवाब दियात तो हमका कहीं बीच जवाब दियात होई, सोचू। हाँ। का हरिया कहीं भी तो बोलत है, अरे महतारी आए, दे दे आए लाई के। चलो रे बेटवा हमार दूनो, चलो अपने बेटवन का दिया भाई खाना। देख लिहा भैया, हम कही थी नानी कहिया डांट धमक के रखा करा, यही तना सर पर चढ़ाए रहो नानी कहिया। हाँ, एक दिन अबे तुमहू कहिया ई भी जवाब दिए लागी कि हम ना दिया भाई खाना, अबे तो हम ही नहीं आई ना। अरे अम्मा, कउनो बात नहीं, का पता मंझली जउन है धंधा वंधा से परेशान हुआ, सबेरवा से घर मा कर रही, तब ई खातिन थोड़ा, बाकी ऐसी नहीं न है। चल ठीक है अम्मा, अच्छा अब खाना वाना ले आई, खाई लिहिसु। का जानी कब सुधरी, हम तो सोचित एक महीना परिवार घर चलत रहा ही तना, हमरे जिंदा जिंदा मरी जाई तो चाहे अलगे उझा होई, चाहे बिलगे उझा होई। हे सासू अम्मा, हे लियो खाना खाई लियो, मंझली भरोसे न रहा करो तुम, निखार के खाई लेवा करो, बाहर रहा करी खेते पाते मइहाँ, आ जाओ बेटा तो हम करबे करब, लियो खाई लियो। तोहिन तो एक ध्यान दिया था हमका ई घर मा, कि तो तोरी वही बिटिया नानी नानी, नहीं तो ई मंझली बड़ी हरामखोर है। अरे चलो होई है अम्मा, पाँचों उंगली बराबर नहीं होती, खाई लियो, अच्छा खाई लियो, मुँह जाई देखी जाए भैंसी मन का पानी पियाई दे जाए। हाँ जाओ पियाई दियो जाए, जाओ। चला पानी कर दिया जाए, जाओ। आ खेत जोति मा आइ डारी, त यही मा कुछ जौन है कि बोई दई अपन होई जाए, खाली परा है। ठट ठट ठट, जुई जुई जुई, ठट ठट ठट, जुई जुई जुई। ई सारी बैलवा चलती नहीं, लागत खाबइ नहीं बे जैसे। चलो मिलता गवा चिंटू के बप्पा, यही थी पटियाई बैठाए के। हे चिंटू के बप्पा, अरे हियाँ आओ ताई, तुम्हारी खातिर देखो चाट लइके आन बनवाए के सेठौना से। हाँ? हरिया भाग्यवान, बड़ा ध्यान रखतू अपने मनसवा कइहाँ। अरे हम ना ध्यान रखबे के वो और करी, दूसर करी मनई। बड़ी बढ़िया चाट बनवाए के लाई मारी, महकत हमका चाट बहुत फेवरेट है, बहुत पसंद है सेठौना खिया के। अरे खाई ले चिंटू के बप्पा, यही खातिर तो बनवाए के लइके आए हैं ना। सही में यार, बहुत नीक चाट बनी, बहुत ख्याल रखतू हमारी। हाँ, खेते बाड़ी आई तो बहुत ख्याल रखतू कि लाओ कुछ लिहे जाई, खाए पिए, पन पियाव करे का। अरे चिंटुओ के बाप, बार बार यह भी ना कहो, आखिर हम तोरी मेहरिया आहिन, हम ख्याल ना रखबे के दूसर करी। बहुत मोहात ही हमका हमार मेहरिया। अच्छा ये चिंटुओ के बप्पा, कुछ बात करे के रहत वैसे। हाँ, बोलती नहीं ना हमार चिंटुआ का अम्मा, बोलू। हे चिंटू के बप्पा, ऐसी कान ला तो धीरे धीरे बताई कि सुने ना पावे, काहे कि देवारा ना कान हुआ थी। अरे हियाँ देवारे नहीं तो कान का होई है, हियाँ खेते में हन, कौनो घरे दुआर थोड़े बैठी है, बता। हे चिंटू के बाप, हम का कही तरह है ना, देखो बड़ी जनी के, हमारी जेठानी के, मतलब तुम्हारे भौजी के दो बिटिया हैं, हमारे दो बेटवा हैं, समझे? हाँ, हाँ, वो तो हइये हैं, बड़ी भौजी के दुइ बिटिया हैं, हमारे दुइ बेटवा हैं, तौ? तो का कही थे कि देखो, बिटिया आही उनकी काल का पराया घरे जइहें, अपन ब्याह बाई के चली जइहें पराए घरे। आ हमरे तो बेटवा है भाई, आ घर जा जा तो प्रॉपर्टी संभरिहें बेटवा ही, बिटिया थोड़े संभरिहें। हाँ, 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 वो तो हइये है, वो तो पराए घरे चली जइहें, बिटिया आही, आ बिटिया पराए घरे के होती नहीं। तो का कही थे चिंटू के बप्पा कि असना हुए ना, ये अम्मा से कही दीन जाए कि जितना घर दुआर खेती पाती है हमरे नाव लिखाई दिए, हमें बेटवन के कामे आई, जायदाद अपन, रह गई बिटियन के बात, तब इनके बियाह शादी हम पंचे कर दीन जाई अच्छे से। हाँ, हमें नाम लिखा दिया है तो अच्छे से कर दीन जाई, अच्छे से बढ़िया ऊंचे घरवार रिश्ता देख के, हाँ, कर दीन जाई। जो अपन गाड़ी गुड़ी कहिहैं, गाड़ी वाड़ी दे दीन जाई। बुढ़ापी में सेवा हमारे लड़के तो करिहैं, आखिर हमारो पंचन के करिहैं और सासू अम्मा के करिहैं। और जौन है रह गई जेठानी, मतलब हमारी भौजी तुम्हारी, तो उन्हों के सेवा हमारे लड़के करिहैं, आखिर उनकी बिटिया है, तो बिटिया थोड़े हियाँ रहिहैं, बिटिया तो अपने ससुरैती नहीं हो जइहैं। हाँ, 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 मंझली, तो बतिया सही कहत बा चिंटुआ का अम्मा। तो वह कही तना चिंटू के बाप कि आज चली, आज जौन है कि अम्मा से अच्छे से बात करा जाए, अब कह दीन जाए कि हमरे पंचन के नाव घर दुआर लिखाई दिया कि लड़के हमार सेवा पानी करिहैं, जेठानी के, अम्मा के, हमारी पंचन के, अब बिटिया ससुरैती नहीं हो जाई, आए तो सब हमारे पंचे के आ रहा है। और अम्मा से कह दीन जाए बढ़िया अच्छे से सेवा पानी हमहू पंचे करबे, ध्यान देबे। हाँ, अच्छे से सेवा पानी उनके आज से शुरू कर दिए तुमहू, हमहू। और जौन कहाई, जैसे पानी कहाई, तो उनका दूध पियाओ, दूध कहाई, तो उनका घी पियाओ, और सरसों तेल कहाँ लगाओ, तो उनका हिमगंगे लगाओ। हाँ, खूब अच्छे सेवा पानी पहले दो चार दिन कई लीन जाए। हाँ, फिर उसके बाद प्रॉपर्टी लिखवाई लीन जाए खेती पाती, ठीक है? अरे वाह हमार चिंटुआ का अम्मा, दिमाग तो बड़ा बढ़िया लगाए। आखिर एतने दिन से यही घर में हम रही त अपनी अम्मा के बेटवा आहिन, हमरे तो ई दिमाग ही नहीं आवा कुली कि हाँ हमारे बेटवा है, प्रॉपर्टी की जरूरत है, बिटियन का तो पराए घर ही जाए का। हाँ रे, दिमाग बढ़िया है, अच्छे से बढ़िया सेवा पानी दो चार दिन करा जाए खूब अच्छे से, तब अम्मा लिखबो करी हमारे पंचन के नाम, लिखाई नहीं, लिखाई ना अम्मा कम चालू नहीं ना। अरे वही के तुम कुल टेंशन ना लियो, ऐसे कैसे ना लिखाई है, आज से मिशन कंप्लीट। ये कंप्लीट नहीं चिंटुआ का अम्मा, आज से मिशन शुरुआत शुरू, मिशन प्रॉपर्टी। बिल्कुल सही सोचे, आज से महतारी के हमरे सेवा पानी करा कर, खाना मांगा करें, दाल भात तो पूड़ी सब्जी सुहारी बरा खीर सेवई सब कुछ बना के दई डारा करो। हाँ। हाँ, हाँ, वो तो हइये है। जूस रोज ले आवा करो, बादाम शेक, तरह बेतरह के जूस, अनार, हर चीज लाया करो, गच्च, गचौ गच्च राखो उनके कस के सेवा करी करी के, हाँ, बुढ़न चौ के, ताकि जाने कि हमार मंझिलकी पतोहिया हमका मोहात है। आ मोहाए मोहाए नहीं है, प्यार दुलार खूब करो, अच्छे से सेवा पानी करो, तब हिने लिखौबो करिहैं खेती नाव, नहीं लिखौबो न करिहैं घर दुआर खेती। अच्छा, आज से मिशन शुरुआत होई गए। अब तुम एक काम करो, अच्छा, खेते में यहाँ अपन काम करो, हमहू जाई देखी जाए बुढ़न चौ क, सेवा करब शुरू कर दई, ठीक है? समझ गए पूरा प्लान ना? बिल्कुल समझ गए ना, अब जाओ। बुढ़न चौ क अच्छे सेवा कर दई, घर प्रॉपर्टी खेती बाड़ी निखरवाए लई, लिखवाए लई सब, तब इनका बताई फिरी। हाँ, बड़के जिज्जी का और इनका बूढ़ा कहिया, तब इनका बताई फिरी। घर से धक्के मार के जब निखरबे ना, तब इनके समझ में आई। चलो निखारो किताब, तुमका बताई दई, जौन जौन तुम्हें मास्टर जी सवाल दीन हुए, हम लाओ तुमका बताई दई, कहीं भी तो लगाए जात। पढ़ाई कर लिया, दोनों जनी पढ़ाई कर लिया, पढ़ी लिख के, हाँ, कुछ बढ़िया बने, डॉक्टर, मास्टर, मास्टराइन कुछ, हैं, अपने घर का नाम रोशन करियो, पढ़ाई कर लियो। हमारी नतनी कतनी दुलारी प्यारी है, पढ़ी लिखी जाए बेचारी, कुछ बन जाए। अरे बुढ़िया बैठी, बुढ़िया का अच्छे से पटावे का पड़ी। अरे सासू अम्मा बैठी है, कुछ बना के ले आई, भूख भूख लागी हुआ, खाई लियो। हैं, ई के का होइगा, कौनो चुड़ैल उड़ैल तो नहीं लाग गवा? आज तक का तो कब खाना बना बनावा तो पूछत नहीं, आज कहा तो भूख लाग गवा तो बनाए के ले आई, का खाइयो? हमरी कुछ समझ में नहीं आवत, कत्ते डिग्री आखिर बुखार चढ़ी गवा। अरे तुमहू सासू अम्मा संकोच ना करा, तुम्हारी पतोहिया आहिन, जौ खाए के मन हुआ जौ बताओ, 70 आइटम तुम्हारी खातिन बनाए बनाए धरबे। हाँ, आखिर भूल चूक होई जात है, कब्बा कब्बा उल्टा सीधा बोल देइत है, वही के लिए माफी चाहित है अम्मा, सॉरी सॉरी। हाँ, लेकिन कौनो बात नहीं ना, अब जौ कहिए जौ बनाए बनाए द्यावा करबे। अब आज से अकिल आई कि हमारी सासू आई आखिर, हाँ, एक महतारी छूटी दूसर महतारी मिली हमका, हमारी अम्मा समझावा करत है। चला होइहैं बहिनी, जब जागे तब सबेरा, हैं, कम से कम अकिलिया तो आई कि हमार सासू आई है, एक महतारी छूटी दूसर मिली। हे अम्मा, ला तुम्हें बार बांधे, कंघवा लाए ना। बांध दिया बहिनी खोल के, पाँच रोज होई गई, बार नहीं बांधा, जस बांधे परी हैं, बड़की पतोहिया बांध दी सिरा, वसै परी हैं, बांधो। अरे सासू अम्मा, हाँ, तुम्हरे बार बांध दे, तेल लगाई दे, जौ कहियो जौ तेल लगाउबे, टेंशन न लियो। हाँ, तुम्हार सेवा करबे अम्मा, का करे, पहिले नहीं अकिल गुण ढंग से हो रहा, लेकिन अब भगवान पता नहीं कैसे दिमाग में चेताई दिहिन, तो हम कहे नाही, हमार सास महतारी जैसे ना। चला मंझिला के भला अक्किल तब आई, हम तो जिंदगी में जब से इनका बियाह भा पहली बार देखेन कि अम्मा के मूड़ा बंधती। चलो जब से जागा तभी से सबेरा, भला अक्किल तो दिहिन भगवान कि सास के सेवा करे के चाहिए। चला मूड़ उड़ बांधी दिहिन, फिर का हम तो अन्न अगला अम्मा की मूड़ उड़ बांधी आई, पाँच रोज होई गई, नहीं बांधा, टेमे नहीं मिला, अब बांध दिहिन, अब जाई हमहू फिर ये दूसर धंधा कर ले जाए, बांधी रही तो। करा करा तो नीके ना लागे। चलो खेत वेत मा आए बहन, देखी जाए घर मा कुछ सामान वामान लावे के होए, तब बाजार से लाके धर दई। हाँ, हमार दुलहिन वैसे जौन ये योजना बनाइसी, बहुत बढ़िया दिमाग दिहिस, हमरे तो इतना बुद्धि नहीं रही। हाँ, भगवान हमरे बुद्धि कम दिहिन जैसे। अरे यार, राम स्वरूप, अरे यार, फरुहा रुआ तुमहू बंद कर दिया, चलो हमरे साथे, चलो, होई गवा यार, इतना आज का। मेरी मायके को दे दो संदेश, ससुराल मेरा प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, सासू हमारी ममता की मूरत हो, इनमें नजर आए माँ जी की सूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ओ ससुर हैं पिताजी का भेष, ससुराल घर प्यारा लगे। ओ ससुर हैं पिताजी का भेष, ससुराल घर प्यारा लगे। मेरे मायके को दे दो संदेश, ससुराल घर प्यारा लगे। का हो सासू अम्मा, कहीं भी तो लागे गऊ नहीं? अरे बहुत नीक लाग पतोहिया। ए पतोहिया, यही तरह रहा कर घर मा तो कतना खुशियाली छाई रहत है। तुम दोनों देवरानी जेठानो हिल मिल के रहत हो तो। तेल वेल लाया अम्मा के लगाई दे आए, शांति आंवला जौन परसों लाइन है अम्मा खातिर लगाई दे आए। अरे आए गए खेते से, देखो लगाई तबे रह जाए अम्मा, शांति आंवला का तेल ले लगाई दे। कहो बेटवा, कसम हानि तुम्हार दुलहिनी, हैं? कुछ समझाए समझाए दिहा, जानो अच्छे से समझाए दिहा। अरे अम्मा, वह हमका समझाए दीस उल्टा, हम का समझाउबा वही का, इतना तेज दिमाग के हमार दुलहिनी। अरे चला, जस ठीक है, जस समझ में आवे भैया, जस समझ में आवे। हाँ, अब तो हमार सेवा कर रही, हम तो खुश हैं, नहीं तो पहले पानी को नहीं पूछत रही तुम्हार दुलहिनी। जो समझाए वो एक दूसरे कही है, लेकिन अच्छी है अब। लाया अम्मा तेल लगाई दई, लाया अम्मा तोहू के तेल लगाई दई, दोनों बिटियन के ठोंका जाई तो खोपड़िया में है, या सरसोईया का तेल ला लगाई दई। लाया अम्मा तेल लाया ना वाला का, लाया अम्मा आंवला का तेल लाया ला, तुम्हारे जौन है कि मूड़े में हम इंजी दई। अरे अम्मा, आंवला वाला तेल कहाँ लगौती शुरू से, जब से हम आन, जब से अम्मा यहाँ सरसोईया का तेल लगौती, सरसों वाला शुद्ध एकदम तेलहन का तेल पिरावा। ए जेठानी जी, बंदर क्या जाने अदरक का स्वाद। का कहा थी? ए जेठानी, सरसों वरसों तेल का तेलहन का जमाना गवा, अब हम सेवा करी थे। आंवला तेल लगौबे तो हमारी जौन है सासू अम्मा के बार सफेद है ना, वे फिर से काले होई जइहैं, देखे अबे। का? फिर से काले होई जइहैं आंवला का तेल लगाई से? हम तो पहली बार सुना है। ए जेठानी, अबे सुनबे भाई, अबे देखी ली हो। देखा दोनों कहीं भी तो सेवा करे खातिर लड़ती हैं। अच्छा लगाई दिया, यहाँ लगाई दिया शांति आंवला वाला, देखी भला काले होई जाए तो हमहू जवानी होई जाई। चलो ठीक है, जैसा कहा अम्मा, हमका का करे के, तुमका लगावे के मन है तो लगाई लियो। ला रे दोनों बिटिया, यहाँ सरसैया का तेल मींज दे मूड़े में, यहाँ सबसे शुद्ध हुआ था। अच्छा बताओ मालकिन, हाँ, बोला जा, बोला जा, हम अम्मा तेल लगाई थे, बोला। ई कही तो बजारे जाई तो काव काव ले आई जाए, सामान अमान कुछ, अउ साग सब्जी बताई दियो। अरे ले आवा, अनार ले आवा, मौसम्मी का जूस ले आए, बादाम शेक ले आए, हाँ, अपनी सासू अम्मा कहिया पियाए पियाए बने तगड़ा तंदुरुस्त कर दिया एकदम जवान। हे अम्मा, एक बात कही तोसे? हे अम्मा, हे अम्मा, एक बात कही? का है बिटिया? हे अम्मा, दो चार रोज से देखी चाची कुछ ज्यादा सेवा नहीं करती आज ही कई। अरे चुपा रहो, जब से अकिल आई गए, अकिल आई गए, पहले अकिल नहीं रही, भगवान दे दीन बुद्धि। चलो, वैसे मुँह करत है तो मैं तेल ठोके दई। अच्छा ठीक है, हम जाई थे फिर चिंटुआ का अम्मा, जाई ले आई जाए सामान वामान। जा ले आ चिंटुआ के बप्पा, जौन चूड़ी उड़ी ले आए अम्मा खातिन, चूड़ी नहीं हाथे में पहिरे हैं तो चूड़ी ले आए। अरे चूड़ी उड़ी रहे दिया, बुढ़ापी बेर का हुआ चूड़ी चूड़ा कुछ ना पहिनबे, पर रहे दियो, कुछ ना लाए भैया हमारे खातिन, अब बुढ़ापी बेर जवानी थोड़े हुआ भाई। अरे अम्मा, जब तुम्हार पतोहिया कहत है, ऑर्डर दे रही, सेवा कर रही, तो करवाई लियो, ये भी तो मौका बार बार ना मिली। अच्छा जाई तो हम सामान ले आई थे। अब जाई मार्केट भई आई, घर दुआर जमीन जायदाद लिखावे के तो सेवा तो कराइन का परी। हाँ, थोड़ा रुपया पैसा खर्चा कर दे 2-4 हजार अम्मा के ऊपर, तो अम्मा खुश होइ जाए। जौने हाली से लिखाई दिए घर दुआर जमीन जायदाद हमारे नाव, हाँ, तब तो माला माल होइ जाब, अकेले घर का मालिक, खेती का मालिक बन जाब। धन्य है भगवान, धन्य है प्रभु। हाँ, अतनी अकिल गुनदार हमारे के मेहरिया दिहव। हाँ, सबकी मेहरिया अतनी गुनदार नहीं होती, अकिलदार। बहुत बढ़िया मेहरिया हम पायन। चला बहाली से होइ आई बजारे से, हाँ, तब अम्मा कहिया जूस वूस पिया के ती खुश से कर दई। चला अब हमार पतोहिया माने मोहाए लागी, चला दोनों साथे मिले, एक घर का कई लेती, बाहर का कई लेती, हमरी सेवा होई जात, बिटियन खाना पानी पूछे लागी, हाँ, थोड़ा हमार घर दुआर सुधरे लाग। आई गई बिटिया, आई गई पढ़ के दोनों जनी। आई गई हमार बिटिया दोनों जनी पढ़ के। चलो चाची खाना निखार दिया, चला। जाओ चाची, तुम्हार मुहात है तुमका पंचन का बिटिया, जाओ खाना वाना निखरवाई लिए जाए, खाई लिए जाए। अम्मा गई हरियरी का। ठीक है आजी, चलो चाची खाना निखारा चले। चला बिटिया, जैसे हमें जेठानी की बिटिया, जैसे हमें बिटिया, सग्गी से बढ़ के हो। चलो बिटिया, चलो। चलो आओ, तुम्हारी सबकी मनपसंद का खाना बनावा है, आओ। चला, बहुत बढ़िया लागत है मंझली का प्यार दुलार देख के, बदल गई मंझली हमार। अम्मा बैठी है। आओ भैया, आओ बेटवा, बाजार से आए गए हो? हाँ अम्मा, बाजार से आ गए, तोरी खातिर दे का का लावा। अरे मंझली गोहराए देली पहले। चिंटुआ के महतारी, ए चिंटुआ के अम्मा। का है, बिटियन का खाना निखारी त आई थे। अच्छा, खाना निखार के हाली से आई जा। हाँ चिंटुआ के बप्पा। हे चिंटुआ का अम्मा, जौन जौन कहे रहे तौन तौन सब लयान। हाँ, चूड़िया लयान, अम्मा खातिन साड़ी लयान, रोज वह सफेद सफेद पहिरे रहत है, कुल सब चीज लयान है। जूस वूस ये अनार है, सेब है, आधा किलो बादाम, आधा किलो काजू है। खवाए खवाए अम्मा कहिया बढ़िया अच्छे से दुरुस्त कर दिया। बादाम शेक है, ले आओ गिलास, गिलास बना के दे दिया भाई। अरे बच्चा, इके कुल के का जरूरत रही, अब साड़ी सूड़ा हम थोड़े बुढ़ापी बियार पहिरबे, जो पहिरे रही तो वह ठीक है। अरे यस कैसे ना पहिरी है सासू अम्मा? हाँ, हमहिन पंचन के दिन पहिरी है, तबे तो टोला मोहल्ला कही कि बेटवा पतोह अच्छे से पहिरावत ओढ़ावत खवावत पियावत है। ऐसे थोड़े, जब तुहार नाम होई तो हमार नाम होई। अच्छा, ये चिंटुआ का अम्मा गिलास लाया तई, यह जब जूसौना लाने बादाम शेक उज्जर उज्जर, यह नाई के दे दे आए अम्मा कहिया, ले झोला ले जा, हुआं से नाई के दे दे आए। अच्छा, रह जा चिंटू बप्पा, आए थे गिलास लेके। का होइगा, सबन के बहुत बदल गए। लिया, यह बादाम शेक एक गिलास में नायो और दे दिया अम्मा कहिया, पी लिए, थोड़ा फुर्ती आवे शरीर में। ले अम्मा, पी लियो, पी लियो, पी लियो, हम पंचे सेवा करी था, हाँ, पी लियो, पी लियो, पकड़ के हम पियाए दे था। अब जब, बड़ा मीठ है, बड़ा नीक है बादाम शेक। हम तो पहली बार जिंदगी में पिया है, तुम्हें पंचन की वजह से चला पिया का मिलेगा। अब जब छप छप गप गप। नीक लागे सासू अम्मा, बहुत नीक लागे है। तुम्हें खातिन स्पेशल मंगावा है। अच्छा, ये चिंटुआ का अम्मा हियाँ आतई। हाँ चिंटू के बप्पा, बताओ। यही झोरा में साड़ी वाड़ी, अम्मा कहिया चूड़ी उड़ी है, सब चीज दे दियो, दई के वही जौन, हाँ, कागज नाव करावे वाली बात ही लग्गे करब इनसे। देखो का कहती हैं। अच्छा ठीक है, चुपा रहा, हम अपने हिसाब से करी, पहले साड़ी वाड़ी दे दे तो खुश हो जाए और। अच्छा ठीक है, ठीक है। हे सासू अम्मा, ये देखा तुम्हारी खातिन हरियर हरियर बढ़िया गुलाबी गुलाबी किनारा वाली साड़ी लाएन, मंगाएन है। हाँ, ये का पहिरा करा, नीकी लगी है अम्मा हो। हाँ, जौनी तुम्हें सखिया सहेली जा रही यहाँ कहाँ देखा बेटा पता कतना मोहात ही। अरे बेटवा पतवा, इके सबके कौन जरूरत रही? सेवा पानी कर देतू, हमार ध्यान देतू, इतने बहुत है। साड़ी वाड़ी फालतू फिजूल खर्ची ना करा करा। हमका जो पहिरी तो ओढ़ी, यह ठीक लागत। अरे यस कैसा कहा तू अम्मा, तुम्हार बेटवा अपनी मेहनत की कमाई से लइके आवा, तुमका पहिरे वाढ़े के चाहिए, शौक सिंगार करे के चाहिए। हाँ। अरे भक्तू चिंटू का बाप, पहिरिया ओढ़िया काहे ना, तने प्यार से पतवा दे रही, काहे ना पहिनी है? चला अच्छा ठीक है, तने प्यार दुलार से देतू तो पहिर ले आवे। हे सासू अम्मा, तुमसे एक बात करे के रही। हाँ बता पतोहिया, कौन बात करे के रही? हे सासू अम्मा, हम का कही तरह है कि जौन है कि देखो, बुरा ना माने, बड़की जिज्जी के दुई बिटिया हैं, वे तो ब्याह के काल का अपने घरे चली जइहैं। बचे हमार बेटवा, हमार बेटवा तुम्हारी सेवा करिहैं, हमारी करिहैं, बड़की जिज्जी करिहैं। अब बिटिया का, बिटिया तो परारे घर की होती नहीं है। हाँ, हाँ, उ तो हइये है, अब एह के घरे न जइहैं, उ का हियाँ बैठी रहिहैं। का कही थे सासू अम्मा कि जतनी खेती पाती है हमरे नाव कर दी, हमरे बेटवन के नाव। हाँ, आखिर वही सब से जीहैं संवरिहैं, बिटिया तो परारे घर के होइ जइहैं। और जत्ता घर दुआर खेती पाती सब हमरे पंचन के नाव कर दियो। और बड़की जिज्जी के सेवा हमारे बेटवा करिहैं, तुम्हारी करिहैं, हमारी करिहैं। और बिटियन के शादी बियाह धूमधाम से करबे हम पंचे बढ़िया अच्छे से। हाँ, गाड़ी वाड़ी कहिहैं, फोर व्हीलर, चार चक्का, दुई चक्का सब दीन जाई। अरे चार चक्का दुई चक्का का है, रेलगाड़ी कहिहैं रेलगाड़ी द्याब, हवाई जहाज कहिहैं हवाई जहाज द्याब। धूमधाम से करबे, जैसे बड़के भैया के बिटिया, जैसे हमारी बिटिया। ई कही भैया। अच्छा, अच्छा, तो ई मारे हमार सेवा पानी खूब करी जात है। अब कुल माजरा समझ में आवा है। हे अम्मा, तो का कहा थी? बात बढ़िया कहेन ना। आखिर बिटिया परारिन घर के होइहैं, होइहैं तो हमारिन सब कुछ। आ सेवा पानी बढ़िया अच्छे से करबे, हमरे नाव लिखाई दिया जिंदा जीते जी अपने, नहीं काल का कुछ होइ जाई तो दिक्कत ही पड़ जाई। हाँ, फिर बड़के भैया और बिटिया दमाद सबे लड़िहैं। हम नहीं चाहित कि दमाद आवे परारी घर के लड़िका जौन है हियाँ लड़ाई खुआई खा रहे, हमरे भाई भाई के बीच में फूटन डारे। ठीक है कहेन ना अम्मा? दिमाग से खेले के परी। हाँ, हाँ, बेटवा ठीक है कहे। चलो अच्छा बेटवा, दो चार रोज वहीं अपन फिरी सोच समझ के लिखाई पढ़ाई दिया, का बताई। आ ये सासू अम्मा, एक बात और, बड़की जिज्जी से ना बतायो, नहीं अपने जिंदा जीवी कहाँ लिखावे दिया है, लेकिन समझदारी बात यह है कि बेटवा हमार काम दिया है, बिटिया थोड़े भी तो परारी है घर की। हाँ, ई नानी हमका पट्टी पढ़ावे, आज का जमीन जायदाद लिखाई दे, काल का हमका खेदी बाहर कर दिए, हमारी बड़की पतोहिया खेदी बाहर कर दिए। इनका कौन भरोसा नानी कहिया, दो चार पाँच दिन से यही खातिर हमरे आगे पीछे, आगे पीछे ग्वाड़ में जाती है। हे अम्मा, जौन शुभ काम करे के होए, हाली हाली करे का चाहिए। तो कही तो आजे चलो, आजे चलो, लिखाई पढ़ाई दिया चले। अच्छा ठीक है, आज नहीं, अब आज टेम होइगा, काल ही चलबै। ठीक है अम्मा, ठीक है, फिर काल तक का इंतजार, जल्दी सुबेरे नहाए धोए तैयार होइ जाए, वहाँ चला जाई वकील के पास, कचहरी में, यहाँ फटाफट कागज तैयार करके लिखवा लीन जाई। हाँ अम्मा, सही कही, जिंदगी कौनो भरोसा थोड़ा है। अरे चिंटुआ के महतारी, जा अम्मा का यहाँ, अम्मा के बरे कुछ नीक नीक बनाई दे, अच्छे से बढ़िया खवाई दे, जा, जो जो मन करे। चलो हमार देवरानी बहुत समझदार होई गई, अब से अब सही, लेकिन ठीक है ठाक हवे। लाओ जल्दी से बासन वासन धोए लई, हम बाहर बाहर का काम कर लई, देवरानिवा घर में बना लई, अपन टिफिन इफिन पैक कर दे बिटिवन कहिया, अपन चली जइहैं स्कूल। अब हमका टेंशन नहीं, जब से हमार देवरानी बदल गए। हाँ, बहुत अच्छे से ध्यान दिया, सेवा करत हमारे बच्चन का। मचिया ही बैठी है सासू तो बउहरी से अरज करई, बउहरी से अरज करई हो, बउहरी आंगन मा बैठी गोतिनिया निहुरी पैया लागौ, निहुरी पैया लागौ हो। एक तो मोर भारी भा चुनरिया, दूसरा लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो। सासू तीसरे है गोदी ललनवा, तो कैसे पैया लागू मैं, कैसे पैया लागू हो। आज बड़े रात के बासन सब आइटम साइटम बने, बड़े सही घरी बासन होइगे, जैसा लागत कौनो शादी बियाह रहा। अब सबेर होइगा, बहुते हुइहैं दूनो मंझिला मंझिला होरी। हाँ, अब कहिहैं चला हमका वकील के लगे, कोर्ट कचहरी चलो, कागज वागज फिट कराव चले। लेकिन का करी, हमार दिमगवा काम नहीं करत, बड़की पतोहिया से बताई कि ना बताई। अब हम ना बतौबे कहू से, अब जा रहन सीधा वकील के लगे गाँव वाले, उनसे सलाह लई जाए पहिले। हाँ, देखी वी का कहा थी। जब तक मंझिला काम कर रही, जब तक हम होई के निपट आई जाए। गाँव में तो रहत ही कौन हुआ बड़ी दूरी। बतावा भला, प्रॉपर्टी इनके नाव लिखाए दई, आए बड़े हमका पट्टी पढ़ावे आए। ई बूढ़ी पुरनिया मनई कहिया, ई बार खोपड़ी कैसे न उज्जर कर लीना। हाँ, बिना दिमागे के चापलूसी कर रहे हैं 5 दिन से। चलो तैयार हो गया हूँ, अब जाऊँ जल्दी से वकालत करूँ, जाऊँ देखूँ एक दो केस आज निपट जाए तो निपट ही जाए। ए भैया, ए वकील साहब। हाँ, हाँ, कौन है भाई? आ जाओ, आ जाओ, गेट खुला है। ए, आ रहन भैया, आ रहन, बहुत जरूरी काम से। अरे काकी, आप कहाँ इधर? अरे भैया, वकील साहब, बहुत बहुत जरूरी काम से आन भैया। हाँ, हाँ, बोलो, क्या बात है? अरे भैया, कई रोज से हमरे पीछे परी, हमरे मंझिलऊ बेटवा, मंझिला पीछे परी भैया, कहती कि बड़का के दो बिटिया हैं, आ हमरे दो बेटवा हैं, आ बिटियन का वैसे जायदाद ना मिली, अभी तो चली जइहैं काल का बियाह शादी करके भैया अपने घर है, तुम तो हमरे घर के कहानी जानते हो। तो वह मंझिला मंझिलऊ हमें पाछे परे हैं कि जत्ती खेती बाड़ी, जत्ता घर द्वार, सारे कागज हमरे नाम करा दियो। का करी भैया, हमें कुछ अक्ल दिमाग काम नहीं करत। ऐसा कुछ उपाय करो भैया कि सांपो मर जाए और लाठी ना टूटे। भैया, आप बताओ, कैसे यकीन कर लई? मान लियो आज का हम उनके प्रॉपर्टी सारी उनके नाम कर दई है, खेती बाड़ी, काल के धक्का मारी के हमका घर से बाहर निकाल दिए, खेद दिए, तो का करबे? बिल्कुल सही सोच रहे हो माता जी। आजकल यही तना होता है, लड़िका बहुरिया जौन है प्रॉपर्टी लिखवाए लिया थे नाव, अब धक्का मार के घर से बाहर निकाल जात। ऐसा करो, हम जैसे जैसे बताई हुआँ कचहरी में तो आज तुमका लइके अउबे करिहैं, जब लिखवावे के कहत है, हुआँ हमसे मिले वाए। हम लोकल कागज डुप्लीकेट बनाए के रखे रहबे, आ उनके जान भर ना रही कुछ। उनका लागी कि सब ओरिजिनल आए, उनसे अंगूठा साइन करवाई लियाबे, तुमसे अंगूठा साइन, सबका सब कुछ करवाई लियाबे। उनका लागी हाँ हमरे नाव होइ गए। 4-5 दिन बाद ही देखे रंग बदल देहैं, खुदे पता चल जाई। जब पता चल जाई तो फिर खुदे जान जाई, उनके पोल पट्टी खुल जाई। जस हुए फिर बतायो हमका, लेकिन ओरिजिनल कागज नहीं दिए के है। आजकल को भरोसा नहीं ना, और दिए के है तो जायदाद जमीन दोनों बहू बेटन के नाम दिए के है, बड़ी भौजी का, छोटकी भौजी के, दोनों के। ऐसा थोड़े कि एक के नाम दे दियो, बिटिया है तो का भा, उनके जमीन जायदाद उनके हिस्सा के दिए के परी तुमका। अरे बस, बस बेटवा, बात बनि गए, बस, बस, यह सुनवे चाहित रहन। लोकल कागज भैया बनाई दे, जौन 4-5 हजार रुपया लागे हम दिए तैयार हन भैया। आज वही हमार बेटा बहुरिया हमका लइके जबरियन पकड़ के, हमका पता है। चलो भैया फिर चली थे, अब वही वहाँ काम धंधा करत है मंझली, जैसन करी होई जैसन हमारे लगे आई बहिनी। अम्मा चलो, अम्मा चलो, आफत करे। भैया हम चली थे, बात कहूँ पता ना लगे चाहिए। या माता जी, तुम बेफिक्र रहा, यह हमार आए दिन रोज का काम आए, भी ते के समय लगे रोज आवत है। ठीक है, तुम जाओ, पैसा वैसा गाँव घर का गौतरी के बात है, पैसा हम एको न लेबे, जाओ, जाओ, तुम्हारा काम हो जाए, हुआँ हमका मिले हुआ। ठीक है भैया, बेटवा, जुग जुग जियो लाल हमार, बहुत बहुत धन्यवाद। चलो देखी आज इनका देखाइन दई, आज इनका परीक्षण लइन लियाबे। आज जहाँ प्रॉपर्टी जनिया में नाम होइ गए, रंग बदलब शुरू करिहैं जरूर, असलियत पता चल जाई कतना सेवा करी, कतना आगे करा चाहती। चलो मैं भी चलूँ अब। चली चुप्पे खटिया बैठी जाए, उतर हुई है दोनों की दोनों। जा बिटिया, जा स्कूल है, जा हमार दोनों बिटिया, तुम्हारी पंचन के मनपसंद का टिफिन लंच पैक कर दीना है। एक जनिन खातिन मैगी परसंग, एक जनिन खातिन पास्ता, दोनों जन खातिन बना के पैक कर दीन। जा हमार बिटिया रानी, जा पढ़ो, जा मन लगा के पढ़ो, ठीक है? हाँ, जैसे हमारी जेठानी की बिटिया, जैसे हमार बिटिया, हमारी सगी बिटिया से बढ़ के है तुम पंचे, जाओ। ठीक है चाची। जा बिटिया, जा, तुमहू जाओ, जाओ। दोनों बहनी बहनी साथे जावा करो रत्तम, लड़ाई वड़ाई ना करे, ठीक बिटिया? जाओ, जा तुम्हार चाची, देखा तुमका पंचन का कतना मुहात है। हाँ, हमार बिटिया ही, जाओ। ठीक है चाची, ठीक है। कतना मुहात हुआ तो सबको जनता है। अरे अम्मा, देखा बिटियन कहिया चाह नाश्ता करायन, खाना खवायन, नहायन धोवायन, तैयार करेन, टिफिन बनायन। हाँ, जैसे हमार जेठानी की बिटिया, जैसे हमार बिटिया का नहीं सासू अम्मा, ठीक करेन ना? हाँ, हाँ, वो तो ठीक है, कर तू करेन का चाहिए, देवरानी आई हूँ, जेठानी की बिटियन का करे के ना चाहिए। अच्छा अम्मा, चलिए, अब तो दूसर दिन होइगा, चलो, जौन है कि कचहरी चलो, फिर कागज वागज बनवाए के अपन आज नाम कराई दियो। चलो हमार सासू अम्मा, चलो, चलो, जौन है कि नाश्ता पानी कराइन दीना है, आ चलो हाली से जौन है अपन अंगूठा अंगूठा साइन वाइन जौन करतू है कर दिए, चले छुट्टी मिले। हाँ, तो वहू का अपन जौन है अपन आराम से कम से कम चैन से मर तो सको। हाँ, नहीं पता लागे अचानक मर मुरा जा तो कम से कम प्रॉपर्टी हियाँ के हियाँ धरी रह जाई। अबे हम अतनी जल्दी ना मरबे, मनाओ ना। अरे, वो तो मजाक करत है मंझली। चला, अच्छा, चला फिर चला जाए अम्मा, नहीं ब्यार होइ जइहैं फिर। चला अम्मा, चला, चला, चला जाए, नहीं ब्यार होइ जइहैं अम्मा हो। चलो फिर चल, तू है आफत करे सब जने तो चलो। अरे अब तो कही तरन परा रह दिए, तू बहन कहाँ को जल्दी से मारा जात है, अपन जही बात है, जही बात है ना। अरे अम्मा, तो समझत नहीं ना, आजकल जिंदगी कौनो भरोसा नहीं न। जौन काम कर ले लगे हाँ तो कई ले, हाँ, शुभ काम मा देरी कैसे? चलो अम्मा, चलो, चल तो का हुआ अपन जौन है कि रबड़ी उबड़ी खवाई दिया भाई, हाँ, छेना वना खवाई दिया भाई, मार्केट में यहाँ वैसी कचहरी के बगल में दुकान लागत, चल। बूढ़ा ही है ना तनी आसानी से। चलो भैया, चला, आफत करे तो चलो। चला, सब कुछ करियान कोई रे वरी आराम कर ले थोड़ा। का जानी अम्मा कहाँ चली गई, खटिया तो खाली परी। अम्मा, ए अम्मा, चला कहूँ का गई हुई ती आराम ही कर ले। अब ये दिनन में हवा चले लागी ती, अब बढ़िया घाम खुलत है, हल्का हल्का ठंडी धीमी धीमी भिनकी भिनकी हवा चले लाई। हाँ, बड़ा नीक लागत, जैसे लागत है मई जून का महीना आए गवा। हाँ, काम धंधा करके आओ आराम से, बढ़िया गर्मी की तरह, गर्मी के दिनन की तरह सोए जाओ। हाँ, बड़ा मन लागत सोवे में। मंझली होई भीतरे काम वाम करत होई ती आराम कर लई। गोबर कंडा पाथ के आन अब हिम्मत नहीं परत कि उठ के दूसर काम कर लई। आजकल के देवरानिन के बड़े बड़े नखरे, आजकल के देवरानिन के बड़े बड़े नखरे, हमेशा मन झगड़े में लगा रहता है, कमले पानी में खिला रहता है। चला, प्रॉपर्टी अब हमारे ना होई गए, अब हम चली घर में। आ मटका सोए रही हूँ, एक लात मारी तो नीचे गिरा तुम। चली थोड़ा आराम कर लई, ई खटिया में तो मोटकी पहुड़ी। ए बूढ़ा, पीछे रहो तई, हमका जौन है पहले मोटका को यहाँ भगावे दियो, तो तुमका बताई, ई खटिया में तो हम आराम करबे, आज के बाद ई राजपाटी हमारी। मोटकी सोई है। का है, बहुत नींद आई रही? का है मंझली, काहे लात मारे भाई हमारे? जौन है कि, अरे सोई तरन बच्ची, तो का सोवे के दूसरे खटिया लाए के सोई ले। ए मोटका, अब हम तुमका ई खटिया में सवाई थे, निकल उतर बाहर। खटिया ओसवावे चली, सवइन कहे ना जमीनी पर लोटो, आज के बाद खटिया मचिया कुछ ना मिली। घर दुआर, जायदाद, प्रॉपर्टी, खेत पात हमरे नाव होइगा, कुल हमरे नाव। ई घर की मालकिन असली हम हन अब। आय मोरे भगवान, ई का है हम कुल सुनी सासू अम्मा? मने मंझली के नाम पूरी प्रॉपर्टी जायदाद कर दी है। का हो बेटवा, आजे तुम्हरे नाम घर दुआर लिखा ना, आजे से रंग देखाब शुरू कर दी है। पहले तुम नीचे उतरो मोटका, फिर उसके बाद हम बतलाई खटिया बैठ के। का अम्मा, ई का हम सुनित अम्मा? अरे ई जौन सुने सही आय? अरे कुल जायदाद इनके नाम कर दी है। हाँ हाँ मोटका, जौन सुनतू सही है। आवाज से कान खोल के सुन लियो। ई घर मा पूरा ऑल टोटल कुल काम करो, आ जौन हम कहबे वत्ते खायो मोटका, जौन पूरे दिन में चार चार थरिया लीलतू है। बूढ़ा तुम कान खोल के सुन लियो, अपन गठरी डियारा डम्मर उठाओ और निकल लियो हियाँ से कहूँ कल्ले कल्ले। तुम्हारा ई घर में ठिकाना नहीं ना। बड़कई जिज्जी काम करिहैं मोटका, तो इनका ठिकाना है नहीं, इन्हन का गठरी खटिया खड़िया बिस्तरा गोल कर दिया भाई। समझ लिया दुई जनी, अभी आज से ई घर की मालकिन हम हन, हम। काय हो बेटवा, काय हो? दिखाई दिस तुम्हार दुलहिन रंग एक्कै दिन मा। का कहे रहे? घर प्रॉपर्टी जायदाद अपने नाव करवाई दियो, हमरे नाव करवाई दियो, तो हम तुम्हार सेवा करबै, हमार लड़िका तुम्हार सेवा करिहैं, बड़की जिज्जी के सेवा करिहैं। एक्कै दिन मा औकात दिखाई दिहो। अरे अम्मा को कही का होत आजकल, हैं? सग्गा सग्गा तो होत नहीं ना, सेवा नहीं फेवा करबै तुम्हार पंचन का। अब जायदाद लिख गया, अब तुम पंचन निकालते बनाओ। का हो अम्मा, काहे बिद करे आई? हमसे पंचन से एक दई पूछे ना जांचे, अतना बड़ा कदम उठाई लिहो। अब का होई हमारी दुई बिटियन का, हमार मनसेधू का, का होई? कहाँ का जाबे हम पंचन निखार दिया है तो? तो चुप रहा बा, थोड़ी देर सुने रहा शांति से। तो इका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं मोटकी पतोहिया। हाँ, पहिले दुई जने उतर के नीचे आओ, कान खोल के दुई जने सुन लियो। इस चक्कर में ना रहो कि घर के प्रॉपर्टी हमरे नाव होई गए, तुम्हरे नाव नहीं भा कुछ। ठेंगा ले लियो, ठेंगा दुई जने। ई जौन कागजात बनवाए के लइके आए, ई सब लोकल है, ई सब लोकल। असली जायदाद, असली प्रॉपर्टी तो हम अपने मोटकी पतोहिया के नाम कर दीना। ई का है खातू सासू अम्मा? कही हो, कागज वागज ठीक से चेक नहीं करे रहा? उतरा पहले दुई जने नीचे उतरा। अबे हम मालकिन हैं, तुम पंचे ना, नीचे उतर, नीचे उतर जल्दी। अबहिने से एक्कै दिन में भतार काटे, औकात ही दिखाई दीन, औकात ही। सेवा करी, हमका पता रही है हुए वाला है। उतर जल्दी, उतर नीचे, उतर। दिखाई दिया दुई जने अपनी अपनी औकात ही, हैं? अगर आज का तुम्हरे नाम सही में प्रॉपर्टी कर दिहे होइत, हैं? तुम्हरे दिमाग से चली तो आज तो हम पंचे खोखे मिल ले, हैं? हम पंचन का भिखारी बना छोड़ी दिहे रहे। इता कहा वकीलवा से हम पहिले मिल के सब सलाह कर लीना। हाँ, नहीं तो आज का हम पंचे खोखे बिल्ली दर दर कटोरा लइके भीख मांगित। तुम्हरे यहाँ से लड़िका, तुम्हरे यहाँ से पतोह कहूँ दुनिया में देखे नहीं न, स्वार्थी कहीं का, स्वार्थ के लिए सेवा करिहैं सेवा। एक बात कान खोल के सुन लियो, पूरी जायदाद मोटकी पतोहिया के नाम कर दिया बा, करें तो नहीं लेकिन कर दिया। अब तुम पंचे गठरी बांधा, और 9 2 11 हुइया से होई ले, कर ले, कर ले, खटिया खड़ी बिस्तरा गोल तुम्हार करबै अब हम। निकल लियो, ई घर में तुम्हार पंचन के कौनो जगह नहीं, निकल लियो। जौनी तना बा तुम हमका बोले हो, वही तना तुमका बोली, दोनों के दोनों कहिया बोल रहन। अपन लड़िका उठाओ और निकल लियो घर से, कौनो हिस्सा कूड़ा ना दिया तुमका पंचन का। वैसे अम्मा बड़ा दिमाग से काम लिया, नहीं आज का हम पंचे एकदम रोड पर भिखारी बन जाइत। ए अम्मा, हमका ना निकाले, हमका माफ कर दे अम्मा, तोरे ग्वाड़न गिरी। आखिर गलती होई गा, तोर बेटवा आहिन, तोर खून आहिन अम्मा हुआ। ए सासू अम्मा, महू ग्वाड़न गिरी, हमका माफ कर दे सासू अम्मा। ए सासू अम्मा, बहुत बड़ी गलती कर दीन। हे अम्मा, ना मारा, लात काहे मारतू है? निकल जा हमारी आँखिन की तारी से। ए नाई अम्मा, हमका माफ कर दे, चाहे जितना मारी ले, हमका माफ कर दे अम्मा हुआ। तू तो हमारी अम्मा आई। अम्मा आइन, जितना अम्मा आइन, जितना मनतू तंतू ना, सब जानी गन तुम्हार पंचन के कीने का था। निकल जा हमारी नजरन से, दिखाई ना पड़े। चलो उठो ए चिंटुआ के महतारी, चलो अपन गठरी वठरी बांध ले। वैसे दिमाग बढ़िया लगाए रहे, सब योजना फेल होइ गई। योजना फेल होइ गई। अबे आउ मारब लात बहिन, दो चार लात मारी तो सुधिया भाई। हमारी मोटकी पतोहिया का मारे चले रहे, पतोहिया का हमारी मरिहैं, हैं? मंझिला भाई तो मुँह कूटी त अच्छे से और।